भाग बे, भाग, भाग, आइ गवा, आइ गवा। बाबा, बचा लिया। अरे बाबा, तुम्हें मना किया था ना, यहाँ पर। यार, कल्हिया मार खावा गवा। यार, ऐसो तो ना होइ सकते कि यार 2 दिन भूखे रही, कुछ ना कुछ उपाय तो करही के पड़े, नहीं खाना ना खाए पावा जाए। हाँ, तो भैया का करी? तो यार, कोनो बाबा वाबा ना बाटे ताहे साथे कि उनका बस में कइ लूं? हाँ, एक ठो बाबा है ना। कौन बाबा? अरे टिल्लू। टिल्लू बाबा? हाँ। तब तो लावे पड़े उनका बलाए के। बस यही कुटिया पे रहत है। तो चला, चला, बला के लेके आवा जाए, तब भाई ठीक है, तब भाई लकड़ी काटे के मिले आज। सुने ना, बहुत बढ़िया बढ़िया काम करता है। सही में? सही है भैया। तो चला, चला देख के आई, बाबा के बला के लेके आई। देख के आई। कुछ रुपया उपया लिया थे दान वान? हाँ, रुपया उपया लिया था, मगर सब ठीक कर दिया था। एकदम बिल्कुल सही? हाँ, बिल्कुल सही। तब सही भाई। चला उन्हीं के सतवा लकड़ी उकड़ी काट लावा जे। वैसे खाना वाना बन जाए, खाए पी लिए। हाँ, हाँ बात सही कहा था। एकदम सही बात कहे बाटे, चला। यार, पैदल ठिकाबो तो ना करे, साइकिलिया चली अब एकेडमी में। चला, चली। चला, एकेडमी उठाओ तो ही नहीं चलवा, हम चला रहा है पहुंचन के एटीएम वहाँ पर। चलो, यही बाबा के बैठाए लाओ जी। अरे बाबा ना देखात है बे, बाबा कहाँ बाटे? अरे चुतियावा बैठा बाटे। कहाँ बैठा बाटे? आओ चला तुम्हें दिखाई। ओम सा, ओम सा, ओम सा, ओम सा, ओम सा। कौन है रे? ओम सा, ओम सा, ओम सा। ए बाबा के ओम सा। बाबा, ओम ए बाबा। सा। अबे कौन है ये, मुझे तपस्या नहीं करने देता? कहाँ से आए हो तुम लोग दोनों? बाबा, विपत्ति आई गई। अरे क्या विपत्ति आ गई है, बताओ हमको। गैस खत्म हो गया बाबा, गए जंगल में लकड़ी काटे, राक्षस मिलके दोनों जने मारे है। राक्षस मारा है? अरे बाबा के रहते हुए राक्षस कैसे मारता है? बाबा बहुत मारे बा, आप देखा जाए कि। चलो दिखाओ हमें, अपने तपस्या से साले को भंग कर दूंगा। बहुत गुस्सा है बाबा को। चलो, चलो बच्चा, चलो। कैसे साले भूत प्रेत तुम लोगों को परेशान कर देता। अरे बस बाबा हैं बाबा, बाबा की शक्ति बहुत बड़ी है। बच्चा, पहले बताए होते तो तुम्हें लकड़ी काटने देता हो। उठाओ साइकिल, चलो साथ चलते हैं। बच्चा, आए तो गएन, पेड़वा कवन रहा तोहार? बाबा, वो उहे वाला आटे, वो का काटे। चला, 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 बच्चा, काटा पेड़। से हम काटब ना, हमरे बगल खड़ा रहा, तबे हम अरे, काटब। हम खड़ा रहबे, इतनी बड़ी सिद्धि है कि कुछ पूछा ना। चला, पेड़ काटा। चला। कहूँ आएगे तो मारिन जाए। यह आए? हाँ, हाँ, काटा बढ़िया। पेड़ का। बाबा, बगल खड़ा रहा। अरे, काटा गांड फाटे तोहार। बाबा। जी महाराज। लागत बा फिर से आए के बाटे लकड़ी काटे वाले। हाँ महाराज, हमें थोड़ा खट खट आवाज लागत ही है। हम अपने अंतर्दृष्टि ध्यान से देखत ही, साथ में बाबा के लाए है। जाओ, काल उनका सबक ना सिखाए रहे हो, जाओ उनका आज सबक सिखा के आओ बढ़िया से, साथ में बाबा के भी सबक सिखा के आओ, जाओ। जी महाराज, जो आज्ञा। जाओ। अरे भाग, भाग बे, भाग, भाग, आ गयो, आ। बाबा बचा लिया। अरे बाबा तुम्हें मना किया था ना? यहाँ बुला अपने बाबा को। कहाँ गया तेरा बाबा? बुला अपने बाबा। अरे नाही बच्चा, ई तो बड़ा जंडइल तोहार भूत बा, हमरे बस के नाइन बच्चा। तू जाना तोहार काम, तू लकड़ी काटा, लेकिन हमका जाए दिया बच्चा, जाए दिया। अरे बाबा, अरे बचा लिया। बाबा भाग गए, अब तुम्हें दंड दिया। चल। क्षमा कर दिया, माफ कर दिया। तुम्हें अपने बड़े राजा के पास लेके चला बे, चल। तुम्हें आज दंड। छोड़ दो मुझे महाराज, छोड़ दो। महाराज, महाराज, छोड़ दो। इसे दंड दो, थोड़ी सी कड़ी सजा। महाराज, छोड़ दो, गलती हो गई। इसे हम नहीं दंड देंगे, मेरा साका राक्षस दंड देगा। ओम ज्रीम त्रीम साका राक्षसाय नमः। क्षमा कर दो महाराज। हाँ महाराज। साका राक्षस, आ गए तुम। हाँ। इसको दंड दीजिए, कल ये भाग गया था, इसे दंड दीजिए ले जाकर वहाँ पे। ले जाइए। आज तो शिकार मिला है, आज तो शिकार करेंगे। छोड़ दो, क्षमा कर दो महाराज। आज तो शिकार करेंगे। छोड़ दो। नहीं छोड़ेंगे, कल बच के चले गए थे। महाराज, छोड़ दो। क्यों, हम लोगों का प्रदर्शन अगर आपको अच्छा लगता है तो आप लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और जो फॉलो ना किए हों वो फॉलो करें। Love you all.